सरवा सबेरे संझा होई, एको मरीजो ना भेटात हन, कैसे हमार खर्चा पानी चले, हमरे कुछ समझिए में ना आवत। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, अरे साहब। क्या बात है, बताओ। अरे, ये हमरे जवन मलकिनिया हौ, एकाएक पता न का होइ ना, तुतुराए लाग। बहुत टाइम से हम परेशान है, ई बतावा, काले से परेशान है। ऐसा तो पहले होत ना रहा साहब, केथा कमी आइ गई का? कौनो विटामिन कमी होई का? विटामिन कमी नहीं, इसको मरचा नहीं देते का? अरे साहब, तीत त खाबा ही ना करत। ओ, हाँ। वही से दिक्कत बा। देखा, हम तोहे ठेठउआ में बताई देत हई। हाँ, बतावा साहब। जा, एकदम चाप के मरचा खियाओ, एकदम कुल बीमारी छोड़ के भाग जाए, एकदम सही हो जाए। अदर हम तिताई देब ना, एक पान तलु पिए, 1 किलो लेद्दू तोहे तलाई पत्ता। हाँ, पत्ता पक्का तला देना, दाओ, दाओ। हाँ। दाओ, एकदम, ठीक है। एकदम, एकदम ठीक हो जाए। पता नहीं कहाँ सुबह सुबह साले आ जाते हैं, इन्हें खराब खराब मरीज। छी, साला पूरा दिन ही खराब हो गया। क्या मैं धंधा करूँगा? छी। तू मरचा उत्ता खाए लेबू कि ना खाए लेबू? ताइते ता ताई, ना ताई पाई। अब का करी, एकरे मरचा न खाई पाई, हमरे अब कुछ समझी ना पावत बा। चलत हई एक जने से मिलब। पीत, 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 पीत दे दिए। पीत पीबू? तब ता। पीस के पी, वैसे खाड़ा खाई न पाई, करे पिसाए के पियाए। तेरे पीत पियाई तो तुरंत पीने। चला, हम दिमाग लगावत हई, चला। दिमाग? हाँ, जा तू घर में जा। हाँ, दा। यार, समझ में ना आवत बा कि मरचा कैसे खियाई। झगड़ू बहुत दिमागदार हैं इस गाँव के। चलत है ओनहीं के लगे, वो जरूर हमें आइडिया देहैं। साहब के तो घरे आइ गए, अब का करी भगवान। प्रणाम साहब। प्रणाम, प्रणाम। बतावा, कौन मसाला हौ? अरे साहब, मसला इहै बा, बहुत गंभीर मसला साहब। तुहूँ लोग बा रोज रोज मसाला लेके पहुँचे ही रहा। साहब। बोला, बतावा, अपन बतावा। अरे साहब, हमार मेहररुआ तुतुरात है। डॉक्टर के यहाँ गए देखाए, कहे न एकरे अंदरवा न मरचा कमी हौ। अच्छा, अच्छा। हाँ, तो उ मरचवा खियाए देता तो सही होइ जात। तो उहे डॉक्टर बताए रहन, ई बीरा तोहरे लगे आए, ओके कहे मरचवा खाए, तो खात ओत ना बा, कौनो जुगाड़ उगाड़ बताए देता न, तो मरचवा खाए लेत। जुगाड़ बा भैया, देखा, पहले हमार बात सुना। हाँ, बतावा। उनकर देखा, मुर्गी दौड़त ना रही, उनके मुर्गी के ऐसन दवाई बताए कि अच्छा, वो रामफेर वाली मुर्गी है के? यार, ये दुइये दिन में दौड़े लाग मर्दे। जवन बताए कि उ दुइये दिन दौड़े ना, उड़े लाग, वही दिन अंडवा दे दे। अरे राम रे राम। तब चला साहब, तू ना चला हमरे मेहरारू के मिर्चा खियाई के आवा। अरे भाई, टेंशन जिन ला, हम दौड़ा खियाई, चला। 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 अरे साहब, पहुँच गया, पहुँच गया। देखत है, पगली बैठी बा। सरक। तेरे लिए दाई, तेरे लिए दाई है। जवन तू तुतुराए लागू ना, उही के समस्या हौ। ता करिहैं तब? वह सुलझाई ही, आए हैं डॉक्टर साहब। बच्चा, तुम्हें ज्यादा तकलीफ दिख रही, तुम्हारा सब इलाज किया जाएगा, टेंशन मत लो। अरे साहब, कौनो जुगाड़ लगावा, मरचो उरचो मंगाई। अरे नहीं राजू, कुल सिस्टम लेके आई, तू टेंशन जिन ले। ताई के ताई हुए। मरचा उरचा घोर के लाया है का? अरे एकदम, एकदम। हंडन चीज है ता। हाँ, तो शांत रहो। ले मारा। तनी ले। तीत लगे, हन तीत। ले, ले। ले पिए। तीत ले। अच्छा, ले। तब आगे बताओ, का करिए बच्चा? अरे साहब, तनी से देखा, तनी से डाला, देखा, हो इसके बताए तो मीठ हो। ए, बहुत तीत बा। न पिए साहब, अब कोनो और जुगाड़ लगावा साहब। बहुत तीत बा, तीत, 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 तीत। देखा बच्चा, परेशान उरसान होए वाली बात ना है वो। अच्छा। तू खड़ा मरचा लेके आओ, तब हम बतावत हई। अच्छा, अच्छा साहब, एकदम लेके आवत हई साहब, एकदम लेके आवत हई। मट्टा तीत लागे नाय। बच्चा, तू खाबू चाहे जैसे खाबू। मट्टा? हाँ। अरे साहब। ले बच्चा, खा। ऐते ना तब, तल के, तल के खाब। जा बच्चा, तल के लावत है। का हो साहब? तल के मार दे। तल के लियाई? हाँ। तल के खइही। तब ता, ऐते? अरे बच्चा, जल्दी करा। ओढ़े बैठा, ओढ़े, एहते नाय। तू डॉक्टर हा, लन्ने रहा। मैं धरे मनई ना है। ले साहब, मरचा तल के लेके आइ गए, अब खियावा नहीं। ले बच्चा, खा ले, ले खा। तात था। खाब, टाटे। टाट के खाबे? ले, काट दे, ले खा। धरा साहब, धरा, इसे न खाए। पहले तू खा, तब हम खाब। कहत बा, कहत बा, पहले तू खा, तब हम खाब। बच्चा, हम खाई गए, ले तू खा। चला, तू खा बच्चा। काहे रोवत है बच्चा, ये बताओ, काहे रोवत है? रुका साहब, काहे रोवत है? जवन हम खवइया रहे, तवन ने डाले ने। अरे साहब, कहा जवन हम खवइया रहेन, तवन एक खाई लेन। ले, डॉक्टर बेहोश होइ गएन। ले तो करे चक्रव्यूह क्यों न जाने तो तै न खाबी, न खाबी, न खाबी। वाह, बेहोश होइ गए। अरे हे भैया, उठा, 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 उठा। अरे भाई। का भाई? हम बड़ा बड़ा मसला सुलझाई भाई। हाँ। लेकिन भाई हम हारिए भाई। हाँ। हम बता देते, हम हारिए एकदम बन्ने बन्ने। ना खियाई भाई बे। चबोकन दादा के मुर्गी खगाए दे भाई, लेकिन हम हारिए भाई।